जुगाली लेवे बुलाऊ का? अरे तू देखे ना है का हमका घूर के लगा, जैसे लगा खाई लेबू। तू बहिनी का का बेचत ही हर एक सीजनिया पे? का बेच ना सकित हम, मेहरारू ना वही सबकी तरह? दिवाली ले ला, दिवाली। गाँव में दिवाली आली आए हैं, दिवाली ले ले जे भैया। का चाचा लखत है, दिवाली ना ले पावत है। जेतना सब तोहका एतना महंगा दिहे, हम जान 10 रुपये सस्ते देब सबसे। देख ले ना पावत है। का बा काकी? अरे, का बेचत ही? दिवाली बेचत ही। चिल्लात ही, गटई पिराए लाग, तोका सुनात नाहीं है। कहत ही, "लई ले, लई लू कि नाहीं?" दूसरे से का लई लेत हू? हम जानत हू, हर साल हम आई थी, जौन सीजन हो, तौन सीजन में हर एक चीज बेची थी। ले ना पाउत हू, दूसरे से लई लेत हू, हमका नहीं लखत हू, त एक दिन लखत रही। जात ही देखी और केहू ले तो लई ले, ठीक है। दिवाली ले ला, दिवाली। अरे दिवाली वाली, हियाँ आवा तो। अरे के बोलावत है जी, हमका सुनाता, जाई देखी तो। दिवाली लेवे बुलाऊ का? अरे तू देखे ना है का हमका घूर के लगा, जैसे लगा खाई लेबू। तू बहिनी का का बेचत ही हर एक सीजनिया पे? का बेच ना सकित हम, मेहरारू ना वही सबकी तरह? तू तो ऐस लखत हू कि जैसे खाई लेबू। अरे दिवाली दिवाली ले लू कि भैया ना लिहो? लेहत नाई, कैसे देत है? देखा, हमार दिवाली महंगी बा, लेकिन एक दिवाली 5 साल चले, कबो फूटे ना। अरे भैया, केथक बनी है? लोहे के बनी है का? लोहे के नाहीं बनी है। जौन सब बनावत हैं बेकार सेकार माटी के ना, हम बहुत मेहनत से, बहुत दूर से माटी लेके आई थी। अब वो माटी जल्दी फूटत फुटावत ना है। अरे कौन माटी है भैया? नाम पूछब जरूरी है तोका? अरे कैसे देत यहाँ, पहले बताबू? देत ही 50 रुपए के एक दिवाली। अरे मोरी माई रे, हम भैया तोहार दिवाली बाजू आए, हम त्योहार न मनाउब, हम खरीद लेब अपन बाजार में। ले ना पावत है? 500 रुपया के एक दिवाली? हाँ। अरे भैया, हमें आई, एक ही कोसा देब, एमा काजर पारा जाता। हाँ। ई वाला पक्का कोसा देब। हाँ। एमे का करा जाए, साना जाए? एमा साना जाए, ई कच्चा कोसा आटे। ई देखत गया है, एक से एक वैरायटी। कौन दिवाली लेबू तू? केतना दिवाली लेबू? दिवाली तो नीक है, लेकिन ये दमो बहुत लगाए यहाँ। दमो बहुत लगाए ही? हाँ। ता मन हो जी। रहे दे, हमका, हमार ग्राहक बहुत है, तू अच्छा, दे दे, ज्यादा दी दे, 10 दियाली दे दे बस। तू ले ना पाबू हमारे, तोका जरूरत ना है, तोरा सहूर ना है लेकर। ए भैया, ये दिवाली ले लो, दिवाली। सोना चांदी बेचतिया, 500 रुपया के एक दिवाली के ले इनकर दिवाली। जा भैया, हम दिवाली ना लेबे, हम बाजार से मंगा लेबे। जा। हे अम्मा। हाँ। अरे हम भागत भागत आवत हई, काम करत रहे हैं, दिवाली बेचे वाली आ रही। हाँ, आ रही दिवाली बेचे वाली। तो लूहू काहे ना दिवाली वाली भी लीन नहीं आ, तू ले नहीं पाऊ। हमका पता, पक्का पता है, तू कहे वो महंगी है। महंगी जवन तवन, वो जानती है के रही नी बेचे आए रही। के रही नी? तोरे बुआ रही। अरे राम रे। हाँ। उनका खाए हुए के ना अटता है का? उन हर एक सीजन में एक एक चीज ये कहे चली जावत है। एक दिवाली 50 रुपया कहत या, हमके नहीं तू 500 ले ले एक दिवाली के। हे भगवान। हाँ। अब देखू धान कटे लागा है ना, अब धानो काटे खातिर पैसे बटोरे लगी। अरे कहत ही आई, कहत यहाँ कि तोरे लेख सहूरे ही नहीं है। अच्छा ठीक है, अब जा तैयार होइ जा। चली जा बजरिया दिवलिया लीना बा। हाँ, जा बाजार से लई आ ले, लेकिन इनका हीठ है दिहू जी अब। अरे अब चली गई हैं, आप का करे आई हैं? अरे भाई फिर कौनो भेलक बने के आई है यहाँ। जनतू ना बहुत शहर बाद यहाँ है वो। कतौ एकर बेचे निकली है, कतौ ओकर बीजा, का जनी केतना रुपया है, रुपया है, उन रुपया। पैसा कमा कमा तोहका का पता रखत यहाँ ठीक है, हाँ। उड़ावे खाए पिए ना जानती। हाँ। चला ठीक है, हम जाते ही, अब तैयार हो जाए, दिवाली लीना। हाँ, जा दिवाली लावा। जा।